पहले। अरे यार, रुका, आवत ही, आवत ही, जल्दी जल्दी आवत ही। हाँ, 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 पहुँचत ही, पहुँचत ही। ठीक है, ठीक है, ठीक है, चला, चला, पहुँचत ही। बाबू, ए बाबू, बोलत ना है, तोर शाम सूंघ गया बा का? जल्दी आवा। का हुआ है? उ सतुआ आवत है, पता बा तो कि नहीं? हाँ, ओकर समय तो बोलाए रहे। पिछली बार आइ गया, देखा इतना गत के रहा। अरे, अब वो जवान हो गया बाटे, गत तो करबे करे। जवान हो गया बाटे, गत और अपन मेहरारू भेज दे, हाँ, नहीं करे, भाड़े लगवाए हुआ चलता, ओका आवे दे, वो हमार तबीयत तो ख्याल रखत है। 5000 ओकर धान लगवाए लागे, और उ जब आए ना, 50,000 से ज्यादा ना लागे। गाँव भर में लाठी चलाए दो का अलग ही बात। जस तू कहा था, वो सामान नाती नहीं आई है। अच्छा, अब की आवे जब तोहरे कपारे छोड़ दे भाई। चला, ठीक बा। हाँ, जाते। हाँ। 100 एकड़ की जमीन है मेरे नाना की, सब बेच के खा लूंगा। अरे, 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 रुक, रुक, रुक। कहाँ गया रे? कौन गाँव का है? बकचोद वकचोद है का बे? के बोलत नहीं है। रुका, बताई दे दू तीन हजार। तै कौन गाँव का? तै बीच रोडे पे साइकिल लेके खड़ा है और बतावत है, अनहरी चाय पे बाटे। तै कौन गाँव का है? बताओ, बताओ, बताओ। कौन गाँव का है? कौन गाँव का है रे? तो हम मुँह बनात बाटे। वहाँ कर मुँह, वहाँ कर मुँह, वहाँ कर। हाँ, अब बताओ कौन गाँव का है? छोड़ राजू, यही का गाँव का है। अब बताओ कौन गाँव का है? ई गाँव का है। का है रे? हम अमेरिका का ही, ते का कोई लेबे? हमार चाहे बताओ, का कोई अमेरिका के लेबे? होगा, चाहे दुबई के। और छोड़, मार तो तुमको मारे और ले जाता। हमका मारबे, हमका मार, हमका मारबे, हमका ठीक है, इन चार चक्का का है, तू ना ले जाए पाऊगा। हमार साइकिल लेके ना जाए पाए, ना जाए पाए, ना जाए पाए की। हटाओ साइकिल अपन। अबे जा हमार साइकिल मार लेके। खून खौलता बे, तो मार मार देबे। खून खौलता, तो खून खौलता, खून खौलता। अरे भैया, खून खौलता। ना खौलत, ना खौलत। अच्छा भैया, हटा, हटा, हटा। हाँ, हटा। और हटाओ, हटा जल्दी। ये सब की बन गया? ए, वीडियो बनवाता है। हमार नतिवा 1.5 घंटा से आवत, अबे तक आए नाई। का बाबू, तुहूँ परेशान हो, ओकरे रखत हो, खातिर आवत ही होए। ज्यादा उल्टा सीधा बोलबो तो मैंने हूर देबे। होए। हाँ, मेरे खातिर कबो मशरूम ना बनवाया। अरे, तै तो रोज खात रहे। यार, एक ऐसा टाइम नारी से अरे, अरे, नाती। अरे, नाना। अरे, नाती। नाना। अरे, नाती। नाना। अरे, अरे, भौजी, कस गिर गए? कहाँ मामा कस गिरे थे? अनहरा ना हो, तू सतुआ, अब का कहा, गिर गए हम। अरे। अरे, दारू वारू पिए हैं का नाना, एकदम गिर गए। हाँ, दादा, गोड़े ना खम्भे गिराओ तो दादा, दारू वारू के बात एकदम। हाँ, सही में, सही में, सही में बहुत नाती खराब, बहुत खराब। ते हमें नाती बोल रही, बोल रही सीधा। ते हमेशा 24 घंटा घर से बाहर रहते। हाँ? हो, देखा। जरा ही पानी डाल रहा बच्चे का। हाँ, डाले नहीं है? हाँ। डाले नहीं है? नहीं। अच्छा, बताओ, था नहीं डाले। हाँ। डाले, वही से दुआर बाहर दे, तो सामने देखा, बाहर नहीं है तार दुआर। हाँ, ते खाना ना खाते का, निकला तो गिरे जाते हैं। हाँ। खाना बनाए तो कुल काम तो मन करी थे। और घरे वाले खाल चल बताओ। कौन घर? तोहार घर है। अरे, वो तो हमारे बाबू घर है। अच्छा, तोरे बाबू कैसे हैं? अरे, जान लो, एकदम गलत लाइन पे चलते हैं। दारू उरू ना पीते? अरे, तब जान लो, एकदम गलत लाइन पे चलते हैं। कैसे? जानता, हमारे गाँव में ना एक दादी है। हम ब्यूटीफुल हैं का? अरे, अरे, नहीं, नहीं, छोड़ा, छोड़ा, ये का चलता रहा? लगा रहा थे। अच्छा, नाती, और बताओ, और बताओ ना। हाँ, अपन चरी कटावत थी नहीं से। अच्छा। उनके आगे हमार इज्जत नाहीं रह गई। अच्छा। रुको जरा, सबर करो। बदल गया, पानी लाओ रे। अच्छा, ना, पनिया के साथे मिठाई और बिस्कुट रहत है ने, लेकिन रहा है मंगावे के, मामा खुद कहा जाए। बाबू, तुम पियो पनिया? ला। प्यास लाग गई। तै कुछ लाए ना हमें नतियो खातिर मीठा उठा? कुछ रहबे ना के तो कहाँ से हम जाए? रहा तो चीनी गुड़। ना रे, जौन छोड़ के आओ एक मुट्ठी में, कुल चूटी उठा ले गए। और जौन और रहा, ओकर तुहन कुल खा लिए था। अच्छा, तो नाती वैसे चला पानी पी ले, गुड़ उड़ ना है। ठीक बा, ठीक बा, हम पी लेते हैं। मेहमान आवत है। तो सब बिस्कुट मंगावा, तू देखा हम तुमसे एक आखर कहे ना दुकान पर जा बिस्कुट ले। अच्छा, अच्छा, पानी चुका। देखा हम पी लेते हैं इसे। ना, ना, पानी ना, ना है, ना, ना है, ना है, हम मंगाते हैं। बनरिया, जे साइकिल लेके जे, और लेके आओ बिस्कुट उस्कुट दुकानी पर से। पैसवा ला। हाँ, जा, हम गूगल पे कर देते हैं उनके दुकानिया पे। दुकानिया पे कुत्ता रहा तू जाके वहाँ पे, अपने वजह से। तू जावा, साइकिल चला लेता। अरे, हम अपने गाँव में ना 10-10 जने बैठा के चलाए हैं साइकिल पे। अच्छा, तब जा, जा, तू ही ले आवा। ठीक बात है। हाँ। ब्रेकिया रोक लागत है पिछुआ से। ले, यही नहीं पता इनका, कहाँ टाइम दंगल जने बैठा के चलाए थे। ये नहीं पता बा कौन लागत है। अरे, ज्यादा जिन बोला, एक आध साइकिल में गोड़ ना लगे, एक आध साइकिल पिछुआ ना, लेकिन एमन जरूर लागत है, जा रही। हाँ, ठीक है। हाँ। गेहूं झुराई गई पानी बिना, भैया झुराई गन भौजी बिना, भौजी झुराई गन देवर बिना। बड़ी मस्त है ना। अरे रे, तई है रे, अनहरी चार को का तई आवत है? ये जहाँ पावत है, जब नहीं रोड पे खड़ा हो जाते ट्रेन में। हम तो खड़ा है, तू आज क्या है, ठोक देता, उसे ना जाए पावता है। और बीच रोड पे खड़ा कर दी, खड़ा कर दी। और बता ना, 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 टाइम। हाँ? ना, टाइम। हमारा साइकिल चला सहूरे ना, तू डगन खड़ के ना, ना, हटा दे। जी भैया, हटाओ। हटा जल्दी। चाचा, दे रहा हूँ। दे रहा हूँ। और का बा? ठीक बा। हम चाहत। हाँ, मिले। आज का सुहागन आ रहा है। चाचा। अरे, तो हमार नतियो आए बाटे ने, एक मार हमार दिल एकदम खुश होइ गए बाटे। नतियुआ? हाँ। ओका तुम बचपन में हम देखे, अब तो बड़ा हो गया वो। अरे, अब तो तोहरे कितने हो गए। कहाँ गा बाटे, बोलाओ ओका। अरे, वो भाई गया बाटे दुकान पे। हम ओका मिले लाब ना, आज ही बैठे। अरे, हमार नाती आई क्या? देखा, हमार नाती कितना एकदम हीरा हीरा लागता। तू तो मुँह टेढ़ करे बाटे। कहाँ? हमें नाती को नहीं बोला, हमार यार का देखी, और देखा कितना निक के बाटे। तू मुँह छुपावत बाटे। कहाँ? इतना मुँह कहाँ टेढ़ बाटे? नाती हाँ करा। वो देखा एकदम कितना सोझ बाटे। हमार नाती को उल्टा सीधा कहा था, अपना निक के बाटे। वो देखो, मुँह टेढ़ बाटे। नाती है तो। अरे यार, तो हाथ में को वो बखाए का? देखा ओकर मुँह टेढ़ बाटे। अरे सुनल, अब तू उठ ला, मार हो जाए, हम फिर ना देबे। मैं नाती को उल्टा सीधा कहा था, भाग ला अब। अच्छा, जा, तई हाँ, ज्यादा जा, रोबा जा, जी। हाँ, सही की जा, ओकर जान लो, कहाँ रहा? कहाँ रहा? या चाचन का बताई दे। ओकर जान लो। ना, हमका लागत रहा, उ लौंडो जौन आए, हमसे जरत रहा। उ तो ओसी ना, सबसे पूरा गाँव वाले जलत है। बहुत जर का सहा बाटे। ये कान के हंगा कपन से खात नाई। चाचा, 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 वो कौन है? भदेली, भदेली लड़ाई करे हैं। ये लो लड़की।